मेहर मिली बकलोल भगवान कसम। कहाँ गया तू? हम बकलोल ही? टमाटर दे दे का 2 किलो हो। अबे एकदम पगला है का तै, हैं? ये तोतली यहाँ तोतली, ये कहत यहाँ कमा कर खाओ। 20,000 डाली, हमका असली पैसे दे, नकली देता तू। अरे तो 20,000 डाले यार, ये बताओ खाता हमार ना? हाँ। हाँ तो खाता हमार, हम चाहे असली डलवाई चाहे नकली। सुनत है? का वा? आज ना हम पानी का उल्लू बनाए ही। पानी का उल्लू बनाऊ? हाँ। तोहार दिमाग खराब है, उ कैसे बनाऊ? दिमाग हमार सही बा तबे बना पाए है, तू बना सकत है? ना, हम तो ना बना सकित, कैसे बनाऊ बतावा तो? ओका आज ना पतीला में पानी भरे। हाँ। और चूल्हा पर रख दीन। हाँ। इतना गरम भा, इतना गरम भा, कहा जिन कुछ। हाँ। अंत में हम नहाबे ना पाए। हाँ, एकदम पगलई का तू। हम पागल कहाँ ही? हम उल्लू का बनावे वाली बात आई कि ऐस कह दे तोहार नहाए के मन ही नहीं रहा न। नहाए के मन रहा है। हाँ। मगर हम कह देखे पनिया लखत होए, अब हमका लई जाना है, अब लई जाए, लई जाए, लई ना गए, ठंडा होइ गया फिर से। सही है, तोरे उसे पूरे खानदानवा में ना सबसे तेज दिमाग तोहरे ही बा। का कहबे का तब है? हाँ। दिमाग तो तेज है ये बा। दिमाग के साथ साथ जौन आटे ना जबानो तेज ही है। ज्यादा ना बोला ना, बता देत ही। कह नइहरे 2 दिन और रहा दे तो लिए चला आया, कितना काम रहा हुआँ। फिर वह नइहरे का बात करू। हम कहत ही हमरे घर कमवा करे तोहरे अम्मी आई है करे, हैं? खेतवा में जौन आटे गेहुआ बोए उठाबा फरुही करे क्या है? बोलाए ला अपने महतारी को, नहीं करे फरुही। तोहार हुआँ गुजारा होई कि हियाँ होई? ज्यादा ना हमरे महतारी महतारी के नाम ना ले, ठीक बा, बता देत ही तोका हम। ज्यादा हम टटा ना करा करा, समझू कि ना? उतनी दूरी जाके बैठा, समझू कि ना? हाँ, नहाए है ये ना बाटे, गंधा तो ऐसो बाटे। तो हम कौन महान नहाए के आए बाटू? तो हाँ, ये मोबाइल साथ दे, और केउ साथ दे ना तो हाँ, एका जानथू कि ना? चली आए बाटू। तू आपन देख, हमारा है दे। अरे हम आपन देखता यही। न्यूज आई गया है कौनी। ज्यादा मोबाइल चलाने से पत्नी का दिमाग आया घुटनों में। एकदम सच्ची आया है, सच्ची कहानी है, मतलब वो न्यूज ही है। हमरो के में एक ही न्यूज आए बा, पति के ज्यादा टपर टपर बोलने से पति का गर्दन आया पत्नी के हाथ में। तो हाँ वाली न्यूज फेक है, समझे कि ना? देखावा तो तनी, देखावा। तू अपन देखावा, देखावा अपन। हमार वाली रियल रही, वह रही, चली गई, अब मिले ना। हमरे के हम रियल बा, न्यूज ना, हम खुदे रियल ही, तो हम ना सही कही देब, हम इहो जान ले हा। उल्टा सीधा बोले ना हमका। अरे हाँ, अब हमारे वह उल्टा चोर कोतवाल को डांटे ना, 15 दिन से घूम के आए बाटू, अब दुनियादारी हमका सिखौबू तू। एक काम करा, लैला बढ़िया फरुआ कुदार, और चला गेहूं खेते में गेहूं बोआ बा, आ हम जौन आ बटई जा रहे, तू कौन गोड़ू? अच्छा, एक बात बताओ तू हमका। का? बदनाम हमका करे बाटा कि कुछ करित ना, कुछ करित ना, सारा काम हमसे करावत हिन। हाँ। और 4 दिन खातिर नैहरे चली गए, हाँ। त सरगो अकाज होए लागे, ना जाब खेते, जोन करत हो कई ले, ठीक बा कि नहीं? हाँ, ठीक बा कि नाहीं, तुरतुराए वाली आपन आदत सुधार ल्या। जा, एक काम करा, चाय बनावा, जा, जा जल्दी। तहन ओकर ना लगे, चाय बना ले, ठीक बा? और तो और एक कप हमरो खातिर बना ले, हमरे सिर में दर्द बा। हाँ, तोरे सिर में दर्द आ, त हमरे जौन आ गला में दर्द आ, समझू कि ना? हमका चाय चाही, तू बनाई के द्या, बढ़िया काढ़ा वाली। एक बात कही? का? तू हमार सिर दबाए दा। हाँ। और ता हम गला दबाए दी। का लखात बाटे? चुप मार के चाय बना के लेके आवा। मलकिन, ए मलकिन, अरे दुआरे भिखारी आया हमारा तोरे। अरे बना राय सोनवा यस पूत, अंगना में नाचे बापो पूत, जय गंगा। का कहा? कुछ ना, आशीर्वाद देत रहे ना हमके, अंगना में बापो पूत नाचे। अच्छा, बाप पूत अंगना में नाची है, आय? बात है, 2 दिन से कुछ खाए ना, दे दे। टमाटर खाओ। मलकिन, तू बहुत अच्छी है, टमाटर दे दे, का 2 किलो होए। अबे एकदम पगला है का तै, हैं? ये तोतली यहाँ तोतली, ये कहत यहाँ कमा कर खाओ। यार भैया, तुहिन दे दे। का दे दी? जौन कुछ हो यार घर में। भैया, हम बहुत गरीब है, मेहरारू से परेशान होइ के हम गरीब होइ चुका है। ये गरीब होत न कि जेकरे लाल कार्ड होत ना। हाँ, हाँ। लेकिन भैया, हमरे एक्कौ कार्ड नाय बा। मतलब, बहुत ज्यादा गरीब हा? का कहे के मतलब? हमरे लाल कार्ड बा, राशन मिलत 35 किलो। का हो, जब 35 किलो राशन मिले तो का करे तू भीख मांगत हा? ओका ना खाइत ना, बहुत मोट मोट रहत। का बे, मोट मोट होत है तो का करत है का होत चवलवा? ओका बेच दीत है, हम खाइत है नैनो, नैनका एकदम ननकवा। हमहिन से एकदम मतलब लंठई है, घर दुआर बनाए बेकार है, तोहरी जैसा भिखारी बने पड़े का है? एक काम कर, दो चार ठी कपड़ा उपड़ा फटहा उटहा हो तो लाओ, हमका पहन ली, और एक ठी बढ़िया दे दे, वो भगोला ले ली, इन्हीं के साथे निकल जाई। ना भैया, लेकिन अबहीं दे दे, सवेरे बोहनी पहरा। कहो तो आज से एक बोहनी हो चाही। बोहनी होइ जाए तो आगे हमका मिलत जाए ना। ऐसे बोलत बाटे जैसे धंधा करे रहा है। ए भैया, तनी पैसे दे दे, राशन न हो तो। तोका हम देबै, ठीक है, लेकिन मेहरारू है बे हमार, चला हमर, हमहू आवत है तोरे साथे। ठीक है। का होत रहा बातचीत? हाँ, कुछ ना, बातचीत होत रही, हम कहे भैया ऐसा है भाई, हमरे पास कुछ है ना भैया, जा सकत है ना आप। एमू आया हुआ घर दुआर और? अरे यार, गाँव है पूरा यार। कुकुर उकुर तो ना कटा है? अरे ना बाटन भैया, जा सकत है। चलते, चलते, फिर टमाटर ना दे तू आ गया। हाँ, अगवा जाए हो स्थान है यार। हाँ, हम कहत ही। का? तू करबे ई कमवा? कौन? कटोरो लाई दे दी। हाँ? भैया एकदम पगला यार, हम भीख ऊख थोड़ी मांगा भी तो। भिखारिया के भगावे के जुआड़ रहन है। ओसी कहे हमका एक काम करा, तू चला अगवा, हम आवत है भाई, पैसा वैसा नहीं बा, ई बहाने भगा दी। अच्छा, हम तोसे पूछे का बातचीत होत बा, त कहा कुछ ना करता, इहे बातचीत करत रहा, हमका पागल बनावत रहा ना। अरे त पागल कौन हो, हम तो सरे खाइए है, हमार का मतलब हियाँ कह दे तो उ समझ जात, जात ना बगल ले, अब हो चला गवा। चला ठीक बा, जा फिर। का जाई, जौन लादी में कपड़वा धई दे यार, ओका धोए के तोरे अब्बा। अबे। बाबू साहब, बाबू साहब रुका। का भा? भीख दे दे। भैया भीख हम ना दे पाउब, हमरे सीधी बात ये बता देते ही। अरे यार बाबू साहब, हमरे पास कुछ नहीं है बाबू साहब, ये ना काम का जाए दे। कहते बाबू साहब, हाँ। तोरे पास गर्लफ्रेंड है? हाँ है तो का करबे? अरे हम आशीर्वाद देते तोका बहुत मया जान ले, एकदम तोका अपने नैनों पर रखे। सही में? हाँ भैया, हमारा आशीर्वाद बहुत लागत है। हाँ ला यार, 100 रुपया तो पूरा रखा है ना? ठीक है। एकदम खुश तो रहबे ना हम बियाह करे के बाद? एकदम खुश रहबे, फिर हमका याद करबे। अच्छा? हाँ। लेकिन तोका का करे याद करब? अरे आशीर्वाद फिर देब ना बियाह के बाद। अच्छा ठीक है, आगे कार्यक्रम में। हाँ। ठीक है, फिर चला। चल दे भाई। ऐसे आदमी मिले नीचे। नमस्ते भैया। नमस्ते। कहा तो आप यहाँ पैसा जमा हुई है का? हाँ, जमा हुई है। अच्छा ठीक है, जमा करें। एक मिनट रुको। आधार कार्ड नंबर बताओ। लिखें, 250172656870। 20,000 रुपये भैया रहे। ठीक है। और स्टेट बैंक ऑफ इंडिया में डाले क्या है? असल में खतवा बहुत ज्यादा है हमरे पास ना। अच्छे। होइए। अच्छा, चलो ठीक है भाई, ला। ला दे। गिन ला, पूरा 20,000 है। कहो, ई तो नकली पैसा है। हैं? ई तो नकली हटे। अरे तो का दिक्कत है भाई? अरे काहे यार, 20,000 डाली, हमका असली पैसा दे, नकली देता। अरे तो 20,000 डाले यार, ई बताओ खाता हमार या ना? हाँ। हाँ तो खाता हमार या, हम ओमा चाहे असली डलवाई चाहे नकली। यार एकदम पागल है का? ओमा डाली असली, तू हमका नकली पकड़ावता है। अरे तो कहाँ से डाल्या यार, अबे तो हाथन में बा यार। यार अपने अकाउंट से डाले यही हम। तो हम थोड़ी देखा थे तू हम अपने अकाउंट से हमरे अकाउंट में डाले यार, हम तो दिन तो ये पैसा हमरे के में डाला तू। अरे यार, ई कैसे डालब हम? अरे यार, अब तोहरे पास सिस्टम है, तू अब कैसे डलबे ओका तू जाना ना यार, हम थोड़ी जानब यार। यार, 20,000 तो हमका असली दे। हम कुछ ना जाने। पागल है। मेहर मिली बकलोल भगवान कसम। का कहे तू? हाँ? हम बकलोल ही? का लखत बाटे, बोलबे? अरे, ही बकलोल का परिणाम देत ही, तोसी का मंगाए रहे कुदार। हाँ, जब कुदार ना मिली, ई बिना फरुआ ले आए, ठीक बा? ए, फरुआ से कैसे एमा गोड़ाए हैं? जैसे खुरपा है, दंतवा बा, वही दंतवा से गोड़ा फिर चला। का कुदार इस पे गोड़ ले होते हैं, हम फरुआ से बताओ। जीव भी आई गया बाटे साला। हमार तोसी जीव भी आई गया बा, इहो जान ल्या। हाँ, तो ले चला गोड़ा फिर। हाँ, आलू पेड़ी चढ़ावे कब से परी बाटे। एक काम कहे कुदार लावे तू हो, नहीं तोहरे समझ में आ फरुआ ले चली आई बाटू। इतना लायक होते, ला ले होते, का हमका कहबे भैया? जा लाई ले। हाँ, ला तो लेबे करब, तब तक एमक जो ना मोथा सब निकाला, समझू कि ना? निकाल दे, चल दे, मऊ बैठा, जैसे तू मेड़े बैठे रहे, समू मेड़े बैठे। अरे बैठा ना रे, हम दूब जो ना उचारत रहे। हाँ, तो मऊ जो ना हाथ पाँव को उचारब, जोन पाई जब उचार ले बस। ए भौजी। का बा? भैगरा कहाँ बाटेन? तोका रखावत है कि तोरे भैगरा के रखावत है? अरे तू हमका जिन रखावा, नहीं रखावा। कहत ही? हाँ, बतावा। ओए हमरे लगे आए रहन, कहन 20,000 रुपया हमरे खाता में जमा कइ दे। 20,000 हम जमा कइ दिन। अब बताओ, हमका नकली नोट पकड़ा के चला गए, इनके का करी हम? अब हमका का पता, जौन मन का तौन करा। अरे जौन मन का तौन न करब, हमका देबू 20,000 रुपया की? एक बात बताओ, हम तोका दे है? अरे तू तो ना दे, तो मनसेधू दे बा। हाँ तो जा मनसेधू पन, हम नहीं जाने। का अलग बाटू का तू? तो का एक का यही का? ओ आदमी है ना, हम औरत ही, हमार दिमाग ना खराब करा करा। मतलब ना वो दे, ना तू देबू, अच्छा फंसाए देन हमका। तो सोच समझ के काम करा करा, ठीक बा? अरे हम पहले डाल दिन उनके अकाउंट में, तो हमका पैसा देत है। तो हम का करी, दिमाग लगा के रहा, तो का पहले मने पहले पैसा हाथ में ले ले तो डालत है, तू पहले न डाल दे तो अपने आप को बहुत दिमागदार समझा। देबू ना तू पैसवा? हम कहाँ से दी? अरे उनसे मांग के दू है ना, लेकर पकड़ा है का, हम का करी? तो लगा यो रख लेते, जा जब होए तब ले फिर। अरे तो का करबे करबे का, रख ले तू ना, हमका 20,000 दे दू बस तू। जब होए कबो 200-400 साल में तो आया लई जाया। का लखत बाट्या?